का भा? जौन कोरक बतिया करता है। अरे ले, जब प्रधानी तू जीत जाबू, तो खुशी के मारा जब तोका सब फूल माला पहिरइहें, तो कोरा न उठइहें? हाँ, सही कहत है। तब जब तू गाँव के जिम्मेदारी उठा दे, तो मतलब तोका कोरा क्यों न उठा पावे? हाँ। ए, जिंदाबाद, जिंदाबाद। कहो भैरव। हाँ? ई का करता है तू? कहत ही दुलहिन। हाँ अम्मा। घामे में अपनो परेशान होती है, हमहू के परेशान करती है। गाँव देश वाले देखिहैं त काउ कहिहैं? काउ कहिहैं? इहे कहिहैं कि इनके नशा चढ़ गया है। का अम्मा, का पैक मार के आई हू का? अरे नाही दुलहिन, पैक मार के ना आए ही। इहे कहिहैं कि इनके नशा चढ़ी है प्रधानी के। अरे कहइ द्या, ई तो कहबइ करिहैं। अरे कहे वाली बात ना आया है, इहे कहिहैं कि छुबुलका के पतोह, बतावा, अइसन घूमत यहाँ प्रधानी लड़ती है, ये जींस पहिन जाती है, टहरत यहाँ, मने का कहिहैं? तू ना जानत हू अम्मा, पैंट पहिर के हम काहे घूमित है? जितना गाँव के बेटहाना लवंडा है ना, ओटवा अपने ओरिए खींचब। अरे देखू दुलहिन, नाई ओटवा खींचत खींचत लौंडवन तुहिन का खींच ले, हमार बेटवा रह जाए ऐसे। अरे ऐसे कुछ ना है। चला उ तो देखब। कहती प्रधान जी। का बा मेघई? हमरे दिमाग में एक ही प्लान है। बहुत महंग त ना बा? महंग तो बाटे, लेकिन ओसी प्रधानी तो आराम से निकल जाई। कौन प्लान अटे हो? जितना तोका वोट दे वाले यहाँ ना, हाँ। सबके घरे एक एक सिलेंडर बंटवाए दे। एक हफ्ता से हमरे घरे खुदे चूल्हा पे खाना बनता, हम सिलेंडर बंटवाए दी? फालतू ना बोला करा, बताए देते मेघई। ठीक है, रहे दे। कुछ राजनीति खेलाइन पड़े यार, तबे प्रधानी जीतब। तू पहले मेहरारू जीत ले अपने। तबे तो हमारा सपोर्ट करते। हाँ। तो का उल्टा सीधा फिर बोलत रहत है? हरदम चल। बिगड़ा जात रहत है ना। ओहो। का भा, तक ऐसे मेहरारू नाई देखे का, ओए ओए करत है? मेहरारू त बहुत देखी, पर तोहरे जैसन कीटनाशक मेहरारू आज हम पहली बार देखत हई। ए झिंगुरी, जबान संभाल के बात करा, हमरे पतोह कुछ कहे ना, बता देत ही तोका। छुबुलका काकी, यहू, ई जौन प्रधानी के भूत सवार है तोरे पतोहिए के ना, ओझा बोलवा के हम सारा झरवाई देब। बोलवावा, देखी के है प्रधानी भूत हमरे झारे का, खुदई हम झाड़ देबै। कबे मेघई? हाँ प्रधान जी। सोखाई सीखे है का ई? पता नहीं। ऐसे हमका जिन देखे। तब कैसे देखी, हैं? ऐसे प्रधानी ना जीत जाबू, एमा रात रात भी जागे के पड़त, कुल घूमे के पड़त है। अरे तोहका पता ना है झिंगुरी, ये कहती पूरा पुरवा सब हमरे सपोर्ट में है। अरे पूरा पुरवा तोहरे सपोर्ट में रहबे करे ना, जब जींस पैंट और बुशर्ट लिपस्टिक लगाए घूमिए त भाई एक तरफा जितबे करबू तू। तो तोहू लगाए घूमा। अरे त हम लगावे वाली चीज है, हम लिपस्टिक लगाए घूमब? उ तो पता लाग जाए के जीते। बतावा, आजा बाबा मर गए, पतोहिए घूंघट कढ़ावत कढ़ावत। अब ये पतोहिए जींस पैंट और बुशर्टे में घुमावत ही है। पहिले के जमाना रहे, सबके जमाना ना आई है, समझा? अब के जमाना में सब जींस पैंट पहिर के घूमत हैं। अरे हम सब समझत है, सोचत ये जौन लौंडो सब वोट खींच ली ना, एक्कौ न पौबू। ई तो समय बताए। तू आपन देख, हम आपन देखब। अरे देख ले आप, तू का देखबू? हाँ, तू आपन देख ले, जा। चल। चल अम्मा। झिंगुरी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कसो भैरो? भैरो? वो तो ना आया है भैया। कहाँ गा है भौजी? कतहूँ काम से गा हाँ, आवत होइहैं। अच्छा। का थी प्रधान जी? का? वोट मांगे निकरे रहा, कम से कम गोड़वा धइले। अरे प्रधान जी, हम तोहका आपन गोड़ धरे के ना कहत। तब? जैसी वोटवा मांगत हा, उनके गोड़ धरा। यस कहा ना। का बात या भैया, बहुत गोड़ ओड़ धरत हा आजकल। अरे त भौजी, प्रधानी लड़त है त गोड़ धरे न पड़े। अच्छा, तब है सोचे कैसे आज भगवान पूरब से पश्चिम होइ गेन। आज तू गोड़ धइला, प्रधानी जीत जाबे त हम आउब तोहरे दुआरे गोड़ धरे। अरे ना, ना, ना भौजी, ऐसन कभो न करे के होए, बतावत हिया। तू जौन काम होता है तुरंत होए। अरे गोड़ धरब तब है सुनबे, देखत आ हमार कच्चा घर। मेघैया। हाँ प्रधान जी। भौजी देखत आ कच्चा घर है? हाँ। डायरी निकाल, नाम लिख, सबसे पहले कॉलोनी नहीं बने के चाहिए, हम प्रधानी जीते तो। प्रधान जी, डायरी घरे भूल गई। तो दिमाग में लिख ले। दिमाग में कैसे लिखिए? पागल है का बे? काहे मतलब याद करे रहे, समझे? ठीक है। भुलाया जिन। टेंशन जिन ले भौजी, अगर प्रधानी जीत जाब ना, हाँ। सबसे पहले तोहरे कॉलोनी बनवाउब, नाहीं दोबारा हमका वोट दिहू जिन। चला, उहो देख लेत, सब प्रधान का वोट देख ले, अबकी तोहरे नंबर बा। उन्हें भैरव ना न सोचे, उन्हों से मुलाकात होइ जात। आ गया, हाँ। ए भैरव भैया, यार, तू बहुत मेहनत करत है। अबे झिंगुरिया, तैं कहाँ घूमत है दोपहरिया में? अब जनता है यार भैरव भैया, प्रधान एकदम लट्ट है, तब भाई मेहनत करे न पड़े। अरे तो मेहनत करे का, तोहका पहले हमरे घर मिला मेहनत करे को। हैं? मतलब हम दोपहरिया में घरे ना, ना तू आया है दोपहरिया में वोट मांगे। का यार भैरव भाई, तू तो हमेशा उल्टे सीधा समझत रहत है यार। कुल से होई के आवत ही। अरे कुल से होई के आवत है। प्रधानी लड़त ही, देखे भैरव भैया वोटवा देहे। अरे यार देखत है, हम ऐसे परेशान है, तोहका हम देखत रही। मेहरारू मारे है परेशान कर दे, देखत है दोपहरिया में लकड़ी हम ही खींच लावत ही। अब जनता है सिलेंडर नहीं ना तो भाई लकड़ी लवाइन के पड़े। हाँ, हाँ, तू तो सही है। अरे तो सिलेंडर विलेंडर कुछ दे दे। अब यार भैरव भैया का बताई, चूल्हा पे हमरे खुदे खाना बनता है। अब प्रधानी जीता होती तो तुरंत दी दे, ऐसी बात ना है। तोरे के यहाँ बटुआ में खाना ना बना, चूल्हा में बनत खाना? अरे मतलब चूल्हा बारा जात है, तू सिलेंडर मांगत है? हाँ, सिलेंडर में चूल्हा ना लागत। अरे यार भैरव, हम तोसी ना जीत पाउब, तोहार आदत हम जनते ही। बस देखे, अबकी सपोर्ट करे, एकदम हमहू के मौका दे, जनता जे सब देता, वैसे हमहू का। चला ठीक है भाई। हाँ। करा जाए सपोर्ट। कौनो भी काम हो, बाकी तुरंत होए। अच्छा। हाँ, चाहे जौन काम, चाहे जब कहबे तोहरे दुआरे हमेशा हाजिर रहब, रात बिरात हमेशा। अरे नहीं, नहीं यार, रात बिरात ना हाजिर होई गया है, ठीक है? तो? बस जवन काम पड़े हमार सुन ले करे बस, ठीक है ना? हाँ। हाँ, घरे ना आवे का तोका। चला ठीक है, अब कहा। अरे नहीं यार, हमका पैसा कौड़ी ना चाहिए भैया, हम जानता है, हम घूस वूस ना ली, हमका पैसा कौड़ी सख्त नफरत है, जौन का साहब हम बिकाए वाले मनई ना भाई। अरे भैरव भाई, पैसा ना बा। हाँ, ऐसा सर तो दे दे वोट, कौनो दिक्कत नहीं ना। का बाटई? हाँ? का बाटई? अरे जौन गदेलो पिए थे फ्रूटिया। हाँ तो लावा, हमहू पियब ना, दे। अरे पागल ही है का, मेहरारू के रिएक्शन करे का होबो? भौजी, अगर तू सब ना पी सकते, फ्रूटी महंगा वाला है। हाँ, रिएक्शन करे तोहका। हमका उल्लू समझे यहाँ का, तू बतावा? ए, उल्लू खानदान के हो तो उल्लू न रहबू। दारू लाई के हमका बतावत हा फ्रूटिया, देता कि ना अभी तू? कहाँ बा? छू मंतर होई गए। तू देता हा, ठेल दे तोका पीछे है भाई। का भा? हैं? का भा? ई बताओ प्रधान जी, हैं? मतलब प्रधान होए से पहले नहीं है पिया खवाउबे इनका सबका, दारू और पियउबे? अरे भौजी, अब आजकल बिना पिए खाए के वोटवे ना देते। नाही तो हमार दुइ जने को वोट दारू न देबे तब है मिले, दारू देबे। जान ले हमरे घरे भगवान आ गया भाई, से मजाक ना करता ही। अभी जान ले हमार वोट पूरा कंफर्म है, अगर स्टम्प है तोरे पास? स्टम्प? मैच खेले में जौन गाड़ा जाता है? वो स्टम्प ना बे। हाँ। स्टाम्प। अच्छा यार, वो तो ना बा। नहीं ना, अब है वो तुरंत लिख देत का, वही वोट तुहिन के देबे हम। टेंशन जिन ले भौजी, इनका पाउच दी नहीं तो ओका पनीर के पैसे मिल जाए। ओकर बात ना है ना भैया, पी लेत हैं इतना आए कि गरियावत है ना, गाँव के मनई इनसे परेशान होइ जात हैं। अरे तो तोहका ना गरियौते न। अरे हमका ना गरियौते न, झगड़वा त हम इनके करे के परत इनके पीछे। चली यह बतावे, एका पैर है तबे हमका सी काम करा लेथू ढेर के खूब। चल दे भैरव भाई, हम चलते ही आगे देखी यार, औरो घरा ना तू सब ऐसे खिंचैने करत रहबे। अरे प्रधान ना यहाँ दुई भेली गुड़ लेके आओ, पानी लाओ जा। अरे रहे दे पानी उनी, झंझट जिन करा। अरे भाई यहाँ पे जानी पड़े से ज्यादा नौटंकी ना कराई है अटे। जा लाओ, जा। आवा वहीं बिछावा दे खटिया, आवा। हमार पतोह जिंदाबाद, हमार पतोह जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कहत ही अम्मा। कहा दुलहिन? आज खाना वाना नाहीं खाए हू का? खाए त रहे, तुहिन त देहे रहू। हाँ, खाए हू कहत ही, अच्छे तेज तेज जाए बोलावा, जना जितना गाँव वाँव मनई हैं, सब सुनई कि फलाने क पतोहिया जात है। अच्छा, चला। हाँ, खूब तेज तेज बोलावा। हमार पतोह जिंदाबाद, हमार पतोह जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कहो भैरव। का हो झेंगुर? अरे यार, झेंगुर जिन कहा करा, झिंगुरी कहा करा। अरे यार, मुँहना से निकल जात यार। अच्छा, का बा बतावा? कहत ही भैरव, तू आज खुलेआम हमरे साथे, और तू हमार प्रचार करा, और जीते के बाद पहल कॉलोनी तुहनी देबे का कहबो भय भौजी से। ऐसा है भैया झिंगुरी, सुन ले। का? हमरे पास इतना समय ना है ना, जौन का एक साफ। अरे, समय हम निकालू सकी थे, इहो ना है ना, समझे? दुलहिन। हाँ अम्मा। देखत यहाँ झिंगुरिया का, जैसन भैंसियन या खूंटम बांध द्या, एक जगह से हिलती ना, वैसे ही यहाँ हिलत ना आया है हुआं से। देखत तो ही बैठा है। अब इनका लखा जाए कि काहे के जइहें त काहे के अपना सबे चली। कौनो बात नहीं, कुछ बेर लख ली, जब चला जइहीं तब चले होए। चला ठीक है दुलहिन, देखा कितनी देर में जात हैं। का दे भैरो? हाँ। तोहरे गाँव के वहाँ बुराई इतना करत? अरे यार, नहीं यहाँ संजय यार। संजय? हाँ। का बा, कुछ कहत रहन का ये? यार, तोहरे बारे में बहुत उल्टा सीधा बोलत है यार। का कहत ही, हम झिंगुरी घंटा वोट न देब, चाहे जवन हो जाए, जीते न देब, बमचक मचाए देब, ये सब यार गावत रहत है। ओए, हम जानत ही काहे खिसियान बाटेन। काहे बिना? एक दिन संजय कल्लू बैठे रहेन यार। हाँ। तो उनका हम कल्लू पिया दिन दारू किनारे लिया जाए के। हाँ। उनका यार हम पूछबे न भए संजय के, वहीं से वो खिसियान है। खिसियान का ओकरे लाग गा पीछे मरचा हमका लागत है। ये से का तो बहुत खिलाफत करत है उ। अरे तो रहाई दे, प्रधानिया नजदिकाए दे ना, जौन मरचवा लाग है हम हटाए देब की। पिया खियाए देब और का। चला ठीक है यार, लेकिन ये यहाँ जानता है? हाँ। उसे हम कह ना सकित। काहे का? कहते ना। तो गुरु जीता बैठा है प्रधानी में। कहो। हाँ, हाँ। चला, अरे यार, ये तो अच्छी बात है। इहो जान ले, एक कॉलोनी तोहरे नाम, एक तोहरे मेहरारू नाम, दुई ठी देब। फारम उरम भरवाए दे बहिने, हम तो कहते यार। विजय है तो हो। अरे यार, जीते देबे, हमरे हाथ में कुछ हबे थोड़ी है। भैरव जवन कहि देहन ना, हाँ। जान ला हाथ के देखा लकीर एकदम बताए देहन पूरा। भैरव कैसे ना अनपढ़ जिन समझा करा एकदम, मुरुख एकदम। अरे तहार नमवा तो ऐसे है भैरव। हाँ, अरे तो हमार माई कुछ रहा हमरे ऊपर तब हमार नाम भैरव रखी ही। चली हम फिर। चला टेंशन न ले। अरे रुका पनियन मंगाए। का भा? ले पनिया। बूढ़ा का तो चला गा रहा का? अरे हेरत रहे, मिलते ना रहन, ये चार पांच भेली बचे रहन, का करी? अरे ले आया बा। का हुआ, का ढेर गले खेले का ढनगाई के? लावा गला साफ होइए। का झिंगुरी? हाँ? हम तो कहत है यार, नहला मार दिन जाए एक पैक। अबे हमका यार जाए के वहीं गंधा लगा, कहीं प्रधान पे घूमत हैं। चला फिर भैया, ठीक है। हाँ, चला मैं भाई। और भैरव भैया सोवत हा का? कछ बोल का काकी, तू कहाँ? अरे भैया, प्रधानी लड़त यहाँ। लड़त यहाँ मतलब के लड़त यहाँ? अरे हमरे दुल्हनिया तनी ध्यान देहा। अरे कहाँ हाँ वो? आई क्या हुआ बाटी? ये तो आ दुल्हनिया है? हाँ भैया, बच्चू के मेहरारू वहीं, प्रधानी लड़त यहाँ। अच्छा, ये बतावा काकी। हाँ, बतावा। ये जींस बुशर्ट पहिर के प्रधानी लड़त यहाँ कि गाँव के लौंडे के आपस में लड़ावत यहाँ, पहले ही बतावा हमका। का बात करत आ भैया, काहे लौंडे के लड़ाई है ये? इस तरह जब ये प्रधानी लड़ी है, गाँव गाँव घूमी है, तो लौंडे आपन सारे कट मारी हैं। ऐसा कुछ ना है भैया। अरे, इनका बताए जब बढ़िया धोती पहिर गाँव गाँव घूमे, का मतलब है? ये जींस पहिर घूमे, मतलब का बा? इस लौंडे के भविष्य बने कि बिगड़े, हमका बताओ पहले तू। अरे, इनका कहे है, तो ये कहे कि नाही, हम ऐसे चलत, हम कहे चला, आजकल के पतोहन के जनबे करत है। अरे, का जानी, अभी देखा दिया हमरो खटिया सार आगे पीछे होए लाग। कहाँ होत है? अरे, ऐस ना होए उ। तब कैसे होए? बाद में बताऊ तोका हम। अबहिने बताई दे। चला ठीक है, लेकिन यहाँ धोतिया में तो बहुत पातर लागत ही, एमे तो बहुत मतलब जींस मोटवार यहाँ। अरे खाए पिए के शरीर या भैया ठीक यहाँ। ना, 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 छुबिलका काकी, बच्चू के मेहरारू कह दे खाए पिए शरीर बनाए रहा है। जौने स्पीड से मेहरारुए खात यहाँ हबर घबर ना, देख लू एक दिन ना मोटाई जाई ना, तो इनका समझ उठावे बिना जेसीबी आई। अरे का करी भैया, शहर के रहवैया है, हुआँ इज्जा पिज्जा बर्गर ये सब खाए हैं, इनका का बताई समझाई थी, लेकिन इन उहे खात ही। बस ये गिज्जा पिज्जा खाए, अर्गर बर्गर खाए खाए मोटाए सब जनी। ई बतावा। हाँ, का बताई? हियाँ पिछवारे आए कि इनका सब जनी के बोलाया, हियाँ बतलाए बिना? अरे पगला, पहले देख ले करा, छिबुलका काकी यहीं आए बाटी। नमस्ते दीदी। नमस्ते। और ये के ही? इनका ना चिन्हाता है, बच्चू के मेहरारू। अच्छा, बच्चू के मेहरारू हैं। असल में वो बियाहे में एक दाईं देखे रहे, बहुत पातर रही, तब से परदेस चली गई ही ना। हाँ, तब पातर रही, अब तो हैं अँखिया मोटाइ गई है, इसे तो मोट देखात हुइहैं। मैं अँखिया ना मोटाइ गया, या मोटाइ गए हैं। अच्छा, ये मोटाइ गए हैं, हाँ। हाँ। कस काकी, कैसे चलू? गोड़े से। दुलहिन। और का केहू मूड़े के भले आवत का? अरे दुलहिन, ये हमार पतोह वही प्रधानी लड़त हियाँ, उहे आ रहे वोट माँगे बिना कि तनी ध्यान देहा सबके। नहीं ना, हम तो कहते अब एक दान लड़ लीन जा, सही रहे अब। का लड़ ले जा? प्रधनिया। तोहसी? अच्छा, मतलब वो से लड़त यहाँ ना। हाँ, तो चला, टेंशन न ल्या, भरपूर सपोर्ट रहे, एकदम खुल्लम खुल्ला हम सपोर्ट करब, टेंशन न लू। बस भैया, तोहसे इहे उम्मीद रही ही। अब होइ सके ना, तो इनका हम विजयी कराए देब। तै बताओ, तोहार हाथ है कि ना इनके ऊपर? हाँ, है तो हइये। कहत है दीदी, कौनो दिक्कत होय, बताऊ हमका। अपन बहिन समझू। थोड़ हमें दिक्कत है। का भाई तोहका? असल में जब रतिया खटिया पहुड़ी ना, बहुत चौंकित हम। तो का करिहैं, वो चौंकत ह तो, आय? तो का झरिहैं? अरे बतावत है दिक्कत, अपन दिक्कत बतावत है ना हम। अरे तो यस दिक्कत मनई नहीं बताउत, तू जस बतावत है। चला कौनो बात नहीं, कौनो ओझा ओझा हो तो बताइ देब, आइ झाड़ देही तोहका, सही होइ जाबा। अरे, इहाँ जाना पेट झरता, ओझा आइ झाड़ देइहैं। चला ठीक है, टेंशन न ले, तू एकदम लड़ाई लड़ा, और होइ सके ना तो लड़बू नंबर एक लड़ाई, मजाक ना करता ही। ये तो हइये ही है, लड़ब तो हइये। अरे कुछ हमरो सेवा पानी होए। काहे? सेवा तोहार करे? हैं? अरे सेवा ना करे, लेकिन पानी तो कह सकत ही। पानी पीबा का? जानत यहाँ सब। का कहत हैं? कुछ ना दीदी, कुछ ना, इनका कुछ ना चाही। चला हे छिबुलका काकी। हाँ भैया, सपोर्ट किहा हमरे पतोहिया का बात। टेंशन ना ले, तोरे पतोहिया के इतना हम ऊंचे मुकाम पे ले जाए, हमने मजाक ना करते ना तो गाँव वाले याद करिहैं। बस तोसे सबसे इहे उम्मीद है। ठीक है। दीदी ध्यान दुहू रच्छे, ओटवा महीन के देत जाया। ठीक है। चला हम बराबर ध्यान देब। चला। चला। ठीक है, नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते। नमस्ते। चल अम्मा। चला। हाँ। का बहुत ध्यान से देखत हा उनका तू, आय? अरे छुबुलका काकी के देखत है, कितना मतलब इनके उत्साह मनोबल बढ़ी है प्रधनिया में। तू छुबुलका काकी के देखत हा, उनका पतोहिया देखत हा, हाँ, आँख फाड़ फाड़ के। अगर आँख फाड़े होइत ना तो आगे का कहती सार जो उतना है पेचिस उ माँ उ बाहर आ जात। बच्चू के मेहरारू जिंदाबाद, जिंदाबाद। इनको जो जिताएगा, कोरा में उठाएगा। ई का कहत है? का भा? जौन कोरक बतिया करता है। अरे ले, जब प्रधानी तू जीत जाबू, तो खुशी के मारा जब तोका सब फूल माला पहिरइहें, तो कोरा न उठइहें? हाँ, सही कहत है। तब जब तू गाँव के जिम्मेदारी उठा दे, तो मतलब तोका कोरा क्यों न उठा पावे? हाँ। ए, जिंदाबाद, जिंदाबाद। कहो भैरव। हाँ? ई का करता है तू? फिर आ गया? का करते बे, कुछ ना तो। प्रचार करता है तू? अरे यार, तुम का अरे यार, हाँ? यार, जितना जल्दी भैरव तू रंग बदले ना, इतना जल्दी गिरगिटो रंग ना बदलत। खाया पिया हमार यार, प्रचार इनके करता है। अब झिंगुरी ताना मार दे हा तू। अब ताना वैसे कामे करता है यार तू। अरे यार, तू कुछ समझता ना यार तू। का ना समझित है? हमका कहे जीता बैठा हो तू। अरे यार भैया, देखा कुछ है नहु सबके यार सुन लेक चाही। फालतू ना बोले, बता देते भैरव। बहुत ज्यादा बोलत है, देखत ही तहार। चला बा, बच्चू के मेहरारू जिंदाबाद, जिंदाबाद। जा, जिताई ले, जा। झिंगुरी लाल मुर्दाबाद, मुर्दाबाद। बच्चू के मेहरारू जिंदाबाद। कहो मेघई। हाँ प्रधान जी। तू भैरवनो बहुत बेकार निकरी है। अब का करबे, खाए पियन तोहार, गुड़ गावत दूसरे कहाँ। राय नहु दुश्मनी लेता बहुत तगड़ी। ले दुश्मनी ये, आवा।